Hey guys, welcome back to my channel Rupali Dubey Official। और आप सब कैसे हैं? I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो फ्रेंड, मैं आज फिर से आप लोगों से मिल रही हूँ एक नए गाने के साथ। ये गाना भी एक लाचारी गीत है और बहुत ही प्यारा गीत, बहुत ही अच्छा गीत है ये। तो प्लीज़ इसे आप लोग सुनिए और बताइए कि कैसा लगा हमारा गाना। तो ठीक है, फिर मैं स्टार्ट करती हूँ, आप लोग ज़रूर बताना कि कैसा लगा आप लोगों को। अबहीं त राम बृज बाला धनुष मोर कैसे के टूटि गय। अबहीं त राम बृज बाला धनुष मोर कैसे के टूटि गय। 12 बरिस हम शंकर के पूजले, 12 बरिस हम शंकर के पूजले, ओनहू ना दिहले सहारा, धनुष मोर कैसे के टूटि गय। ओनहू ना दिहले सहारा, धनुष मोर कैसे के टूटि गय। अबहीं त राम बृज बाला धनुष मोर कैसे के टूटि गय। 12 बरिस हम राम के पूजले, 12 बरिस हम राम के पूजले, ओनहू ना दिहले सहारा, धनुष मोर कैसे के टूटि गय। अबहीं त राम बृज बाला धनुष मोर कैसे के टूटि गय। 12 बरिस हम विष्णु के पूजे, 12 बरिस हम विष्णु के पूजले, ओनहू ना दिहले सहारा, धनुष मोर कैसे के टूटि गय। ओनहू ना दिहले सहारा, धनुष मोर कैसे के टूटि गय। अबहीं त राम बृज बाला धनुष मोर कैसे के टूटि गय। सो फ्रेंड, हमारा गाना कैसा लगा आप लोगों को? आप लोग प्लीज़ कमेंट ज़रूर करना, अच्छी लगी हो तो भी, नहीं अच्छी लगी हो तो भी। तो ठीक है, फिर मैं चलती हूँ अभी। और हाँ, जो लोग मेरे चैनल पे नए हो लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट ज़रूर करें। और जो हमारे पुराने सब्सक्राइबर हैं वो लोग प्लीज़ ज़रूर कमेंट करें कैसा लगा हमारा गीत। और अगर आप लोग को कैसा भी गीत चाहिए, आप लोग कमेंट करके ज़रूर बताना, हम लोग ज़रूर गाएंगे उसे। तो फिर ठीक है, फिर मैं ये वाली वीडियो यहीं पे एंड करती हूँ। अब जो भी रहेगा नेक्स्ट वीडियो में एक नए गाने के साथ, नए वीडियो में, तब तक के लिए मैं चलती हूँ। टाटा, बाय बाय, राम राम।